पाठक भैया, राम राम। हम जगधर मिश्र पुरवा से बोल रहे हैं, आप पुरनके व्यवहारी, हाँ, जगधर मिश्र। हाँ, हमरे हियाँ जौन है, हमरी तरफ से और घरैतिन में बगल बैठी हैं, हाँ, उन्हों बैठी हैं, उन्हीं की तरफ से आपके यहाँ जितने लोग, हमरे तरफ से जितने लोग आपके यहाँ रहत हैं, हाँ, मर्दन में सबका जौन है, यथोचित जौन है, पैलगी आशीर्वाद पहुँचे, दुआ सलाम पहुँचे, वंदे मातरम पहुँचे, जय हिंद पहुँचे, सत श्री अकाल पहुँचे। और भैया जौन है, हमरे घरैतिन की तरफ से आपके हियाँ जौन है, हाँ, सुकलाइन के साथे जौन है, जितनी औरतें आप हुआँ रहत हैं, हिंदू, मुसलमान, सिख, ईसाई, पारसी, हाँ, गरीब, अमीर, हाँ, सबका जौन है, सम्मान के साथे जौन है, भेंट अकवार पहुँचे और पाँव छुई पहुँचे। और बताओ संपत भैया, का हाल चाल हैं? हाँ, ठीक है। अरे, अब तो दिवाली, हाँ, दिवाली वाला वही, अबहीं खतम नहीं भवा दिवाली वाला सरूर भैया। हाँ, दिवाली वाला त्योहार जौन है, अबहीं नहीं शुरू भवा, अब खतम भवा है, वो आगे अबहीं दुआ बाकी है। हाँ, दिथुअन बाकी है भैया। हाँ, हाँ, दिवाली है का, दिवाली बैठी कोने उनके, हाँ, वो 12 दिन जौन है, हाँ, होत भैया, अभी दिथुअन बाकी है। अबे छठी मैया के, माने अबे काल पूजा रही है ना, काल या परम आ रही है। अरे छठी मैया के भैया पूजा होत है। हाँ, हाँ, छठी मैया भले पूरे हिंदुस्तान में न होत हुए, कुछ राज्यन में होत हुए, कुछ क्षेत्रन में होत हुए, हाँ, लेकिन भैया बहुत मानता है भैया। हाँ, ऐसे तुम्हरे आपके, हाँ, पूर्वांचल में हियाँ, चाहे उत्तर प्रदेश हुए, चाहे आपके बिहार हुए, हाँ, बहुत मनावा जात है भैया, बहुत श्रद्धा, आस्था और भक्ति के साथ मनावा जात है। और बतावा न, छठी के दिन जौन है, आदमी चाहे लंदन में रहत हुए, लेकिन छठी मैया के पूजा करे के लिए अपनी पत्नी के साथे जरूर आवत है। हाँ, चाहे वो जितना बड़ा हुए, चाहे जितना हुए, अरे लालू भैया हुए, काया, हाँ, आप तो आप जानते हो, हाँ, वो अपनी जौन घरैतिन साथे, जौन राबड़ी देवी हम उनके साथे छठी मनावत है भैया। अरे छठ मैया के भैया बड़ी गजब के पूजा होत है और बड़ी हार्ड, हाँ भैया, आसान नहीं है भैया, 3 दिन के पूजा होत है। हाँ, नहान खान से, हाँ, वो नहाए खाए से शुरू होत है भैया, नहाए खाए से शुरू होत, उसके बाद तीसरे दिन जाके, हाँ, या भैया, जौन है छठी मैया के जौन व्रत कर है, अरे छठी मैया के बड़ा महत्व है भैया। हाँ, छठी मैया, अरे आप तो पढ़े लिखे भैया हो, आप जानते हो, हाँ, छठी मैया कौनो, हाँ, छठी मैया जौन है ब्रह्मा जी की मानस पुत्री मानी गई है भैया। हाँ, हाँ, कुछ लोग मानत हैं कि जौन वे रहे कश्यप मुनि रहे ना, हाँ, उनके जौन पत्नी रही अदिति, हाँ, कुछ लोग उनके मानस पुत्री मानत हैं। और इनका जौन है, हाँ, छठी मैया के जौन जो व्रत है भैया, इनका जौन है बहुत आदिकाल से महत्व है भैया। अरे ऋग्वेद मा, यजुर्वेद मा, कौने वेद मा, जितने वेद पुराण हैं भैया, हाँ, हाँ, जितने वेद पुराण हैं, सब मा ही के उल्लेख आवा है भैया। हाँ, और जौन है, ये विष्णु पुराण है, भागवत पुराण है, ब्रह्म पुराण है, हाँ, हाँ, और आपके ऋग्वेद है, इमा सब मा जौन है, ये छठी में जौन, मतलब माता के जौन पूजा अर्चना होत है भैया, इनका मतलब जौन उल्लेख आवा है भैया। हाँ, अरे इनका भैया छठी मैया के हियाँ जौन है, भगवान भोलेनाथ के जौन है, हाँ, माता पार्वती के जौन सुपुत्र रहे हैं भैया ना, अरे कार्तिकेय जी, कार्तिकेय जी, गणेश जी दुइ जने रहे, तो जनते हो आप भैया ना, तो ये कार्तिकेय जी की पत्नी आए भैया, बतावा जात, हाँ। और सूर्य भगवान का इनका बहिन माना गवा है भैया, सूर्य भगवान का इनका बहिन माना गवा है, यही लिए ये पर्व के बड़ा महत्व है। हाँ भैया, अरे हम तो गए रहे भैया, तो फिर हमें रिश्तेदार है ना भैया, ऐसे तुम्हरे गोरखपुर मा है, लखनऊ में, कहाँ लखनऊ में हमारे यहाँ सब लोग रहत हैं। हाँ, हाँ, अरे भैया, अब तो हर जगह होत है, दिल्ली में होत है, हाँ, लखनऊ में होत है, गोरखपुर मा होत है, बिहार में होत है, हाँ, झारखंड में होत है भैया। हाँ, बड़ी श्रद्धा के साथ है, हाँ, नदी या तालाब होत है भैया, उके पानी में, हाँ भैया, बड़ी श्रद्धा के साथ पति और पत्नी जौन है, मिलके जौन है, भैया, पूजा होत है भैया। हाँ, बड़ा महत्व है भैया, छठी मैया के जौन है, वो बड़ा महत्व है। कुछ लोग बतावत है भैया कि जौन है, इके शुरुआत जौन है, वही द्रौपदी माता किहिन रहे। जब जौन है, पांच पांडव जौन है, महाभारत उमा जौन है, जुआ महिया जौन है, सब कुछ हार गए रहे, बिल्कुल जौन है, फुटपाथ पर आ गए रहे, तब द्रौपदी मैया जौन है, अपने, हाँ, वो राज के वापसी के लिए, हाँ, और जो, हाँ, उसके लिए जौन है, द्रौपदी माता जौन है, हाँ, यो महाभारत काल के मामला है भैया, हाँ, बतावत हैं, वे शुरुआत किहिन रहा है भैया, हाँ, शुरुआत हुआँ से बा रहा है। अरे, यहू महिया भैया, कयो मेर मेर के बातें हैं, और जौन है, इके पीछे जौन है, हाँ, इके पीछे तरह तरह की बातें कही गई हैं। इमा मूल रूप से भैया, सूरज भगवान के पूजा कीन जात है भैया, सूरज भगवान के पूजा हिमा जौन है, मुख्य रूप से कीन जात है। और जौन है, और सूर्य भगवान और आपके वो, आपके जौन वो आपकी छठी मैया हैं, ये भाई बहिन हैं, इनके पूजा करे के मतलब भाई बहिन के पूजा तो आबे करे भैया। यही लिए इके व्रत के समापन जौन है, वो शुरुआत जौन है, सूर्य से होवत है, और समापन भैया जौन है, वह सूर्य से होवत है भैया। हाँ, हाँ, दोनों होवत भैया। ई लिए ये मतलब जौन है, भाई बहन के पूजा एक साथ में है सूर्य। और हमें समझ में तो एक बात और आई है भैया, कि हिमा जौन है, भाई बहन से जौन है, वो भाई बहन तक का नहीं है, जौन है, बल्कि जौन है, हिमा आपके वो अगर छठी मैया का आदमी व्रत पूजा करत है, तो मैया जौन है, माता और सूर्य, जौन है, सूर्य भगवान, दुइ जने भाई बहन नहीं खुश होत हैं। या तो भैया, वहाँ वो या कार्तिकेय भगवान, अरे, उनके पत्नी आए भैया, तो इनके पूजा किहे से कार्तिकेय भगवान खुश होत हैं। और छठी मैया के व्रत करो, तो शंकर जी और पार्वती जी के बहुरिया आए, तो शंकर जी और पार्वती जी खुश होत हैं। और जब शंकर जी पार्वती खुश होत है भैया, तो विष्णु भगवानो खुश हो जात है। छठी भैया जौन भी व्रत होत भैया, एकर बड़ा महत्व है भैया, बड़ा महत्व है। हाँ, इमा जौन है, अब यो व्रतो कठिन है और फल दिए वाला है भैया, फल दिए वाला है। इसे जौन है, ये ऐसा व्रत है भैया कि इसे जौन है, हर तरह के जौन है, जौन वह है भैया, ओके कष्ट होत, ओके निवारण होत है भैया, मनोकामना पूरी होत है। जाकी रही भावना जैसी, प्रभु मूरत देखी तिन तैसी। हाँ भैया, छठी माता के व्रत जौन है भैया, वो बड़ा कठिन भी है, लेकिन फलदायक है भैया, फलदायक है भैया। हाँ, ई लिए कि ई धरती के सूर्य भगवान का साक्षात परमात्मा माना गवा है, ये दिखाई पड़ रहे हैं भैया। हाँ, तो ये जो है खास तौर से जो है सूर्य भगवान का व्रत है, जो इस जो है, जो आपके, हमको आपको दिखाई पड़ रहे हैं, जो भगवान दिखाई पड़ रहे हैं, जिनकी कल्पना हम भगवान से करते हैं, परम ज्योति से करते हैं, वही जो है, हाँ, तो छठी मैया का व्रत जो है भैया, वो हर तरह से फलदायक है, हर तरह से फलदायक है। यही कारण है भैया, अब वो फैलता जा रहा है भैया। पहले तो बिहार में रहा आपके, वैसे पूर्वांचल में रहा, गोरखपुर में, अब बतावा नहीं। अरे, सब फैली आवा, अब चाहे, हाँ, अयोध्या हुए, चाहे बस्ती हुए, चाहे बाराबंकी हुए, चाहे रामसनेही घाट हुए, चाहे लखनऊ हुए, चाहे दिल्ली हुए, अरे, अब हर जगह छठी में, हाँ भैया, सब हैं लोग हुआँ बहुत, दिल्ली उल्ली में तो बहुत, हाँ, बड़ा इंतजाम कीन जात का आया भी बीच नो भैया, बड़ा हंगामा मचा रहा कि जहाँ छठी मैया के कार्यक्रम होत है, हुआँ भैया जौन है, रोक लगा दीन गए है, का लगा दीन गए है, दुनिया भर के राजनीति होत रही भैया। हाँ, आपको याद होई ना? हाँ, आज करीब 15-20 दिन पहले की बात आए भैया। हाँ, छठी मैया की यही व्रत की तैयारी होत रही भैया। हाँ, हाँ, और बताओ का हाल चाल है? पैकरमा नहीं गए हो? आय? अरे, काल पैकरमा उठा है ना, काल पैकरमा 5, 5:30 बजे लोग बतावत रहे भैया उठा है, लेकिन भैया पैकरमा उठा है, मनई खूब गवा है, पियल के गवा है, रियल के मनई गवा है। अरे का बताई तुमका भैया, हाँ, मनई ट्रक से गवा है, टेम्पू से गवा है, हाँ, गाड़ी से गवा है, मोटरसाइकिल से गवा है, लटक के गवा है, लेकिन गवा जरूर है भैया पैकरमा। अरे भैया, अब की बार भैया, हाँ, अब की बार हर बार से अब की अपेक्षा, अब की बार जौन है भैया, वो जौन है, वो आपके जौन व्यवस्था है हुआँ भैया, बड़ी टाइट कीन गए है भैया। हाँ, बड़ी टाइट है। और अब की बार के परिक्रमा जौन है, पिछली हर, हाँ, पिछली दफा से अब की बार बहुत तेज है। रोड पर दिखाई पड़ रही है, हाँ, रोड पर दिखाई पड़ रही है, लेकिन जौन है, आदमी की सवारी नहीं मिल रही है भैया, रोडवेज नहीं मिल रही है भैया। एक समय रहा, एक जमाना रहा भैया कि पैकरमा हुए चाहे रामनवमी हुए, हाँ, हमरे हुआँ रामसनेही घाट से भटरिया तेनी जौन है, फैजाबाद डिपो जौन है, आपन स्पेशल बसें चलावत रहा भैया, और बसें भर भर के हियाँ से जात रही भैया। हाँ, लेकिन भैया, अब सब बंद कै दीन, आज कई साल से बंद कै दीन है। जौन तुम्हरे बसें वो आवत है दिल्ली, गोरखपुर, फतेहपुर और हुआँ अलीगढ़ वाली, वे सब भरी हुवत है भैया। वहाँ आदमी, हाँ भैया, का करे मनई, लेकिन भैया आस्था है। मनई गवा है, कचर के मनई गवा है। हमरे हियाँ पूरा गाँव खाली होइ गवा है। हमरे हियाँ लड़कवो गवा है, हाँ, लड़कवो गवा है, बूढ़ा जाए कहत रही। अरे हम कहा जौन, हाँ, आश्चर्य नहीं पाउत है, गाँव पैकरमा लगा दे और भगवाने मालिक हैं। हाँ, बहुत जाए कहत रही। हाँ, लेकिन 14 कोसी परिक्रमा है भैया, 14 कोसी परिक्रमा जौन है, इके यहू बड़ा महत्व है भैया। इके वर्णन भी जौन है हमरे जितने यहाँ वेद पुराण है, उमा कीन गए है। ये जौन है परिक्रमा कहे कि 14 कोसी अयोध्या के परिक्रमा है भैया, बड़ी महत्वपूर्ण है भैया। हाँ, इके बाद 5 कोसी वाली होई, डिठौनन कहिया जौन है, हाँ, डिठवन जब होत है एकादशी के दिन, हाँ, एकादशी के दिन जौन है पाँच वाली, मतलब उमा जौन 5 कोसी होत है, बहुत मनई जात है भैया, बहुत मनई जात है। हमरे हियाँ तो वैसे ऐसी लखनऊ उखनऊ सब आदमी जुड़ा है ना, ऐसी रायबरेली जुड़ा है, हैदरगढ़ जुड़ा है, हाँ, फतेहपुर जुड़ा है, हाँ, यही रोड से, हमरे रोड सब लोग आवत भैया, हाँ, सारे गाड़ी यही से आवत, सारे लोग यही से आवत हैं, हाँ, हाँ, लेकिन हियाँ भैया साधन की बड़ी दिक्कत है, यही बिच्चा में यहाँ पुलिसो कर्रान है भैया, यही लागे पुलिसो कर्रान है। मनई पैकरमा जा रहा है, काहे जा रहा है, काहे जा रहा है? अब नियम कानून तो भैया गड़बड़ है ये भाई, हाँ? और नहीं, अगर पुलिस नियम कानून लगा दिए पूरी तरह से, तो मनई चल ही न पावे भैया। लेकिन ऐसा जांच बड़ी होवत है भैया, जो यहाँ लगाए हैं हेलमेट के चालान होवत है, की के चालान होवत है, की के होवत है। हाँ, अब तो आसान होइ गवा है, अब तो आसान होइ गवा है, कोई न पूछ न ताछ। कहेन भैया खड़े हो जाओ, वे खड़े होइ गए, वे फोटो खींच लीन, उनके बाद टक दे मार दीन, कहेन जाओ, तुम्हारा चालान होइ गवा। हाँ, हाँ, लेकिन को कहे भैया, आपकी पैकरमा है, को कहे, हाँ, रानी झाँप के बैठो भैया, का यार, ये जो जमाना खराब है भैया, सैगड़ बोलवे वाला संपादक भैया नहीं है, आप जानत हो कि जौन है, हाँ, बोलवे वाला नहीं है, ये शायद इलेक्शन के वक्त चल रहा है, सैगड़ बोले से बड़ा गड़बड़ है। हाँ, बड़ा, और बताओ, ठीक है, पैकरमा तो तुम, मतलब, आपो को, मतलब, नहीं गए रहा है। चलो ठीक है, हमहूँ बड़ा बुढ़ापा आए गवा भैया, हम तो एक बार पैकरमा गइन, उनके बाद रह गइन भैया। हाँ, हाँ, और सब ठीक होबे करी, खेती पाती ठीक होबे करी। हाँ, धान एक पैरा खेत में पड़ा है कि उठवा लिहो, का किहो कि बेच लिहो कि, हाँ, हाँ, कि कटवा लिहो। हम तो कटवा लीना है, हाँ, कटवा लीना है, बूढ़ा जुटी है, लड़कवा सब जुटे हैं। हाँ, बूढ़ा टांगे फैलाए फैलाए चल जाते हैं। हाँ, उनके गोड़वा पहले से गड़बड़ रहा। हाँ, ऐसा है, हाँ, 3, 4, 5 दिन से लगा दिहन जोर, हाँ, टांगे फैलाए फैलाए घूमा, चिल्लात हैं, गात। हाँ, लेकिन सब लड़का मिलके जौन है, हाँ, भूसा उसा उठा लाए हैं। और सब ठीक है, ये है ना। और हमका जान पड़े कि हम कहो, हाँ, ये रोकी दे, नहीं तो बे पाती बाज जाई। हमरी पाती में हियाँ आप जानते हो, जितने नाम पात्र होत हैं, सब जौन है, काल्पनिक होत हैं। और जौन है, और हम अपने जितने हमें सब्सक्राइब करे वाले लोग हैं, अब तो संख्या आपके हजारन में होइ गए है। हम सबका जौन है, आज फिर स्वागत कर रहे हैं, वंदन कर रहे हैं, अभिनंदन कर रहे हैं। और जौन लोग अब तक हमें चैनल सब्सक्राइब नहीं किए हुए, वही का जौन है, हाँ, वो जौन हम भेजिए थे लिंक, वह भैया जौन है, वह कर दिन करो, हाँ, सब्सक्राइब कर दिन करो भैया, और घंटी वाला बटन दबा दियो, लाइक अगर अच्छा लागे तो उसका लाइक वाला बटन दबा दियो, हमरी पाती का जरूर देखो। और हम तो आपसे एक खास बात बतावा चाहते थे कि हमरी पाती का शुरू से अंत तक का सुनियो, तब तक मजा आई, वरना मजा ना आई। हाँ, अब बिच्चा बिच्चा में कौन लहरा हमारे दिमाग में आ गवा, कौने टॉपिक छिड़ गए बात। हाँ, यह तो गाँव की बतकही है भैया, आप जानते हैं कि हमारे गाँव की बतकही है। और ये पत्रकारिता हमारी जो है, ये 80-80 से आप ये गाँव की पाती के नाम से जो है वो लेख छपते थे और अभी भी छप रहे हैं। और इसको हम यूट्यूब के माध्यम से चला रहे हैं। आप सबके सहयोग की अपेक्षा है और इसी के साथ हम आप सबसे जो है फिर विदा ले रहे हैं। अगले रविवार को हम फिर साप्ताहिक पाती आपको देंगे। यही के साथ आपका हमारी तरफ से, घरैती की तरफ से एक बार फिर सबका राम राम, जय जय राम, जय सीताराम, जय हनुमान, जय महादेव।